अरे भवानी परे जाए बहिनी, जवन जुग जमाना आइ ग बा, ना तो शरम रहि गए बा, ना लिहाज, ना तो छोटे बड़े के कौनो अदब बा। बहिनी, मजाल बा, हमरे सबके जुग जमाना रहा, मजाल रहा कि अपने बाप महतारी से एक ठी सवाल पूछ ली, ऊँचे आवाज में बात कइ ली। लेकिन आजकल के गेदहरे बाटे बहिनी कि अपने महतारी से इहौ पूछ लियथिन, "मम्मी, डिलीवरी कब होगी? नॉर्मल होगी कि सीजर से होगा?" हमरे सबही रहेन तो दूसरे के छोट बार नान बार गेदहरा देखत रहेन तो कहत रहेन, "अम्मा, हमरे ताईं छोट भरे के भैया लाए दियो, कहाँ से लउबू?" तो डाँट दियत रही और डाँट के कहे, "अस्पताल से ले अउबे।" और केहू केहू तो कहे, "यही खपड़ा पर से गिरे भैया, भगवान खपड़ा पर से भेजिहैं, नीचे गिरे तो हम लइ लियब।" और हमरे सबही वही जानत रहेन कि खपड़ा पर से भगवान फेंकत ही नान भरे के बच्चा, तो वही बड़ा हुअत है। अब आजकल के गेदहरे देखो बहिनी, मोबाइल में सब जानत ही, उनका कुछ बतावे के जरूरत है।